हाँ सखी। अरे हे सखी, आवा चली घूमे। घूमे? लेकिन सखी, अबहीं हम खनवा नाय बनाए हई, खनवा बनाए ली, तबहीं लागे चला जाए। अरे सखी, खाना वाना के चक्कर में ना पड़ा, चला अब्बे बढ़िया घूमा जाए, टहरा जाए, और वहीं कौनो बढ़िया वीआईपी रेस्टोरेंट में बैठ के आ खूब दनका जाए नीक नीक खाना। बढ़िया 1500, 2000 के थाली मिलत है, बढ़िया मसका जाए नीक नीक आइटम। अरे हाँ सखी, बहुत मस्त आइडिया बतायू। और का हो सखी, जवान शरीर बाटे, घूमे टहरे के उमर बा, घूम टहर लिया जाए, ना फिर बुढ़ौती आ जाए तो क्या घूमे जाए, क्या टहरे जाए। हाँ सखी, बतिया तो ठीकै कहत है, अबहीं उमर समय हइये बा, खूब एंजॉय कर लिया जाए, तब क्या बुढ़ौती में कहाँ के का टाइम बाटे घूमे टहरे का, ना समय रहे ना पैसा ही रहे। अच्छा सुना, 10,000 हम लेहे है अपने लगे, तुहू 30-35 हजार ले लिया। अब आवा, चला घूमा टहरा जाए, मजा करा जाए। अरे सखी, 30-35 हजार का टेंशन न लिया, उ तो हम तुरंते मांगब, तुरंते हमार बूढ़ा दे देइहैं। काहे से हमार बूढ़ा जब हमका 1.5-1.5, 2-2 लाख का सोने कंगन चूड़ी पहिरावत हिन, अब बढ़िया 5-5 हजार का, 10-10 हजार का साड़ी पहिरावत हिन, तो 30-35 हजार उनकी ताई का हुए? हाँ बहिनी, उ तो हइये बात है। हम तो जानती नहीं कि तोहरे मुकाबले में हम कुछ नाय है। यही के मारे बहिनी तुमका पकड़े है। हाँ, कि तौने चला तो तिनची दमगर पार्टी रहे। ठीक बा सखी, वके चिंता ना लिया, अब्बे चलत ही हम अपने बूढ़ा से पैसा मांग के, और फिर हम आवत है। अच्छा ठीक बा बहिनी, हम चलत है, चौराहा पहुँचब, और तुहू जल्दी आवा। ठीक बा, ठीक बा, तू चला, हम आवत है, इकट्ठा ना चला जाए, नहीं केहू देख वेख ले ना तो बुढ़िया से आग चिंगुली कइ देइहैं, कहिहैं फलानी के साथे कहूँ जाती रही। ठीक बा बहिनी, ठीक बा, तू जल्दी आवा जुगाड़ बनाई के, हम चलत हई। चला बहिनी, खाना पीना बनास पावन छुट्टी, हमारे सखी जाती हैं घूमे, हमहू चलत हई घूम टहरी आउब। बूढ़ा आपन कुछ बनाई खाई लेइहैं, कवन कहिहैं बहिनी जलापा भई हैं, अबे हाथ गोड़ कुरकुर बाटे, बनाई खाई लेइहैं। जीने के हैं चार दिन हो, जीने के हैं चार दिन हो, बाकी है बेकार दिन हो। जाए, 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 एक बार जो जाए, जिंदगी फिर ना आए। जाए, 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 एक बार जो जाए, जिंदगी फिर ना आए। हे अम्मा। का बा दुलहिन? हे अम्मा, हमका 40,000 रुपया दिया ता। का कही दुलहिन? 40,000 रुपया? हाँ बूढ़ा, सुनी नाय का? 40,000 रुपया। का करबू दुलहिन 40,000 रुपया तू? अब यहाँ तुहे बतावे के पड़े बूढ़ा, का करब का नाय? चुपाई मार के दिया, ज्यादा पूछा पछुआरा ना, जानी कि नाय? कहो दुलहिन, बिना कौनो काम का तू 40,000 रुपया मांगत हऊ, और ऊपर से कहत हऊ पूछा ना। का हुआ, 40,000 पेड़े फरा रहत है, हिला के धरे है तुहे दई दी? कहो बूढ़ा, इतनी बड़ी बिल्डिंग बनवाए हऊ, बेटवा तोहार दिल्ली बम्बई कमाता है, फोर व्हीलर गाड़ी खरीदे हऊ, केथुक तोहरे कमी बाटे, 40,000 रुपया नाय दे पावती है? अरे तो बेटवा हमार रुपया कमात है, तो जरूरी काम एक ताई के हियाँ उड़ावे के ताई? तो हमहू जरूरी काम एक ताई मांगत है बूढ़ा, फालतू काम एक ताई नाय मांगत है। कल हम लावा दिया 40,000। हाँ, दई तो दियब दुलहिन, लेकिन बतउबू तो कम से कम केथुक ताई मांगत है, कवन काम बा? कहा बूढ़ा, मने हमार जिंदगी न हुए, हमें घूमे टहरे का अधिकार नाय ना, हाँ? जवानी में अपन शौक न पूरी करब, त का हुआ बुढ़ौती में शौक पूरी करे जाब? 10,000 का सैंडल हमारी ताई खरीद सकत हूँ, 1.5-2 लाख का चुरिया खरीद सकत हूँ, कंगन खरीद सकत हूँ, हार झुमका एका कुल खरीद के पहिरावत हूँ, त का 40,000 नाई दे सकती हूँ? अरे त उ सब मान मर्याद बनावे के ताई पहिराई तोढ़ाई तुहका। चार मनई देखत है त कहत है कि देखा फलानी के पतोहिया पहिरे ओढ़े रहत है भरपूर। तौने बिहान का गाँव देश का मनई ई ना कहे कि एतनी रुपया कमात रहा बेटउआ, तब वो पतोहिया कुछ पहिरउबे ओढ़उबे नाई किहिन। हाँ त बूढ़ा, जैसे तू हमार शौकिया पूर करत हू ना, वैसे हमहू आपन शौक पूरी करे जात हई। लावा दिया 40,000। अरे दुलहिन, तू कहाँ बहिरे जाबू अकेले? जब बेटवा हमार आए तब जाई, अपन बेटवा के साथे घूमी टहरी, अकेले हम जाए ना देबे। काहे ना जाए देबू बूढ़ा? का हम दूध पियत बच्चा है, नींद भर का गदारा है कि हमका केहू बहकाए लई जाए? हम अकेले ना जाते, हमार सहेली वहेली सब जाती हैं, उन्हें सबके साथे जाबे। अरे त दुलहिन, ऐसे अच्छा नाय लागत कि घर का पता चले घूमे सहेली फहेली के साथ। त कहिया घूमब बूढ़ा, कहिया घूमब? जब जवानी से बुढ़ापा आई जाए तब घूमब टहरब, तब आपन शौक पूरी करब। त दुलहिन हिसाब से खर्चा करा, कौनो जरूरी बा 40-40 हजार रुपया एक दिन में फूंका? पैसा बहुत मेहनत से कमाए जात है, ऐसे उड़ावे के नाय चाही दुलहिन। ए बूढ़ा, सोझे देखो दिया पैसा, ज्यादा कानून ना छाटा हमसे, जानी कि नाय? इतना रुपया पैसा बटोर बटोर धरे हैं बूढ़ा, का जानी का करी हैं, मर अरे दुलहिन, बटुअर के धरे हई, तोहरे सबके कामे आए, हम का करे लाद के लइके जाई? हाँ, तो जब काम लागत बाटे, तब देती ना है, तो हमरे कौने कामे आए? अबे भाई, शौक सिंगार के उमर बाटे, घूमे टहरे के उमर बा, तो घुमाई टहराई ना देती है, का बुढ़ौती में तोहरी खान हम जाबे घूमे? तोहरी खान हम बैठी रहबे ऐसे गोड़ बटुअरे। अच्छा ठीक बा दुलहिन, गुस्सा ना, जात हई लै आउब। चला बुढ़ंचो, एतना तउआनन त कम से कम दिए ताई त हामी भरियो। अब जल्दी लइके आवे बुढ़िया पैसा, आ जल्दी जाई अपने सहेलिन के साथे बढ़िया घूमी टहरी एंजॉय करी। चला हो सखी लोग, लखनऊ चलबू घूमे, आवा चली घुमाई लाई। हो चला देखी आई, चला देखी आई लखनऊ कई डीडी कॉलेज, चला देखी आई, चला देखी आई, चला देखी आई लखनऊ कई डीडी कॉलेज, चला देखी आई। हना लिया दुलहिन, 40,000 बा हमा। हे लावा बूढ़ा, तोहार तो जीव निकल गया होए 40,000 दिए में। अरे तो दुलहिन, जीव निकरे काहे ना, पैसा ऐसे ना आए जात है, बहुत मेहनत से कमाए जात है पैसा। आ जानी दुलहिन, आज हम तुमका समझाए दियत है, एतना फालतू पैसा उड़ावा ना करा। दे भले दियत है, लेकिन हम तुमका चेतावनी दे दियत है आज कि एतना नाजायज पैसा ना उड़ावा, ना बर्बाद होइ जाबू। एक तो बुढ़ंचा एतनी देर के बाद निकरी है लइके पैसा, तो चली है लेक्चर सुनावे हमका। धरे रह बुढ़िया, धरे तो रहते हैं अपन पैसा, हमें चाहबे नाहीं करी। ए नहीं तो 40,000 रुपया का मांग लिहन बूढ़ा के, एकदम जियरे निखर गवा बाय। रहा दे बूढ़ा, डाल लिया कुल पैसा, अपन धरे रहा बटुअर के। ना हमरे शौक सिंगार की ताई तोहरे ना रहे पैसा, हमरे घूमे टहरे के ताई। बटुअर बटुअर धरे रहो, जब चली जाए ना, घाटे जाए लागू, स्कूल लादे जाए। अरे दुलहिन, हम खाली तुमका समझावत ही रहन, पैसा की कीमत का हुअत है, तू ऐसे काहे बोले लागी? हाँ, तो और कैसे बोली बूढ़ा, वैसे तहार सहुरवे बाटे, सुने लायक। ए नहीं तो, 40,000 रुपया का दिया थी, जैसे लागत बाटे हमका खरीद लेती है बूढ़ा। धरे रहा बूढ़ा अपन 40,000 रुपया, हमें ना चाहिए तोहार 40,000। 40,000 के बहुत ताव दिखावती है बूढ़ा ना, 40,000 ऐसे 4 मिनट में कमाई लिया, 4 मिनट में। तू का जानती है बूढ़ा? अरे दुलहिन, एतना काहे गुस्साई गयू? हम तो खाली समझावत रहन है। हना लिया, लइ लिया पैसा बहिनी, जहाँ जाती रहू तहाँ जा। अब ना लियब, बिल्कुल ना लियब, हम पैसा लियबे ना करब। जा धइ ले बुढ़िया ते अपन पैसा। 40,000 रुपया ना ऐसे चुटकी बजाए के कमाई लियब बूढ़ा, चुटकी बजाए के। जात है यही लागे घर दुआर छोड़ के, जात है कमाब, अब कमा के देखाउब तो। अरे हमरी मैया हो, का रे दुलहिनिया, कहाँ तै जाबी घर दुआर छोड़ के? अब जे देखिया का कहे, फलाने के पतोहिया ई कहाँ जात? उ सब हम कुछ ना जानित बूढ़ा, पहिले ना सोच पाई हूँ, हैं? 40,000 मांगन तो तहार 40 करम होई गवा दिए में। अब हम रुकब ना। अरे दुलहिनिया कहू, जिनि जा, जिनि जा दुलहिनिया, लौटिया। हम मान ना सकित बूढ़ा। अब तू 40,000 की ताई हमका तरसाए हो ना, 40,000 जबले कमा के लाई न दिया, तबले हम लौट के आउब न तोहरे लगे। एक दिन में 40,000 ना कमा के देखान बूढ़ा, तो हमारा ना पतरका ना है। हाँ? ओही रे हमरी मैया, तिनची का समझाई दिहन बहिनी, हमार पतोहिया रिसियाई के जाती बा। अब कहाँ ई जाए बहिनी, कहाँ दुनिया इतनी खराब बाटे, कौने की राहे लागे ई, कैसे एका हम समझाई? नहके हम बोलाई लागेन बहिनी, दे दे हुई चुपाई मार के 40,000, चली गई होते। हम का बताई, अगर चली जाए हमार पतोहिया, तो हम अपने बेटउआ कवन जवाब दिया? अरे नाही बहिनी, जाई समझाए बुझाए के कौनो खान मनाई ली, दे दी पैसवा, नाही हमार तो बड़ी सदगति होई जाए। अरे ए पतोहिया, रुकी जा, रुकी जा, कहूँ जिनी जा। धरे रहा बूढ़ा, धरे रहा अपन पैसा, हमें ना चाही। अरे दुलहिन, ना जा रिसियाई के, लौट आवा दुलहिन, हना लिया 40,000 रुपया, लई जा जहाँ जाती रही हुआ, लई जा, चाहे जवन तू करबू, चाहे जहाँ जाबू, हम कुछ ना पूछब। लौट आवा दुलहिन, लौट आवा। फिर तू हमारे पीछे आए बुढ़ंचा, फिर आयु, का थाई चलिन जायु। अरे दुलहिन, गलती होई गए, माफ कर दिया दुलहिन, लई लिया पैसवा, अब ना कहब तू का कही हो, कुछ पूछबे ना करब, कहाँ खर्चा करत है, काव करत है, काव नहीं। बूढ़ा, तू बहुत ताव दिहे रहे ना 40,000 रुपया के, अब 40,000 तुहे कमा के देखाउब हम, अब 40 मिनट के अंदर। हाँ, तू का सोचतिया हम रुपया ना कमाए सके? जात है रुपया कमाए, अब कमाए के देखाउब तुहका। अरे दुलहिन, कहूँ जिनी जा, अब्बे चार मनई देखिहैं त काव कहिहैं, इज्जतिया सब माटी मिल जाए। अरे बुढ़िया, भले तोरी इज्जतिया माटी मिल जाए, वही लायक तो हइये है। हाँ, बहुत कंजूसी करत हू ना, बहुत रुपया चीन्हत हू ना, अब जा रुपया धई के बैठा, हम जात है। अरे दुलहिन ना जा, लौटि आवा दुलहिन, लइ लिया 40,000 रुपया। बक बुढ़िया, अब एक दाएं तो हमका झाड़ देहे 40,000 की ताईं, तो हम लइ ना सकित रुपया। अब हम रुपया कमाए के तब्बे लौटब। 40,000 कमाए कौन बहुत समय लागे? अब्बे 40 मिनट में 40,000 कमाए लाओ बूढ़ा। आहि रे हमरी मैया, अब का करी बहिनी, चली गए हमार पतोहिया। केतना त चिरौरी करन बहिनी, जब नाई लौटत यहाँ त का करी, जात यहाँ त जाए। ए नाही त ज्यादा चिरौरी करा बहिनी, त और ज्यादा पूजनी पूजावे लागत हिन मेहररुए। बुढ़ंचा नाही त 40,000 रुपया मांगे त 40,000 रुपया नाही हमका दिही। हाँ, चला आपन कुल गहना बेच के 50,000 में बिजनेस शुरू कइ दिहन। अब चलत हई गाँवे गाँवे साड़ी वाड़ी बेचब, अब बढ़िया मुनाफा कमाब। अब देखाइ दियब बूढ़ा के एक दिन में 40,000 रुपया कमाई के। बूढ़ा नाही त सोचत रहिन हम पैसा न दियब त हमार पतोहिया पैसा न पाई। अब देखी बूढ़ा तुमका कैसे पैसा कमाई के देखाई थी। साड़ी ले लो, साड़ी ले लो, नई नई डिजाइनर वाली साड़ी ले लो, रंगीन वाली, नए नए मॉडल की बनारसी वाली, जाली वाली, झक्कास वाली, ब्रासो की, जॉर्जेट की, नेट की साड़ी ले लो, ऑर्गेंजा की ले लो साड़ी। के लेइहैं बालम उधार हो, बलम चित से उतरी गए। के लेइहैं बालम उधार हो, बलम चित से उतरी गए। उधार हो, बलम चित से उतरी गए। हम तौ कहेउ बलम खेल कूद आवा, हम तौ कहेउ बलम खेल कूद आवा। अरे फुअरिया ए आपन कपार हो, बलम चित से उतरी गए। अरे फुअरिया आपन कपार हो, बलम चित से उतरी गए। लाई ला बहिनी दीदी, नई नई डिजाइनर साड़ी, फैंसी साड़ी, झलकौआ साड़ी, ब्रासो साड़ी, जॉर्जेट साड़ी, बनारसी की साड़ी ले लो। अरे हे साड़ी वाली बहिनी, हे साड़ी वाली, ले आवा बहिनी, ले आवा। आवा, आवा, कहिए से तो हम लखत रहन के साड़ी वाला आवा। कवन कवन साड़ी लाए है? अरे लाई लिया बहिनी, बहुत बढ़िया बढ़िया मस्त मस्त एकदम डिजाइनर साड़ी लाए। अरे तो उतरबू मुड़वा पर से तब न देखब। लाई लिया बहिनी, बहुत बढ़िया झक्कास झक्कास साड़ी लेके आए है। पहिर के जौनी कहीं निकरबू, बुढ़वे देख के बेहोश होइ जइहें, लौंडवे सब गिर गिर परिहें। सड़िया तो वैसे तोहार नीके देखाती बाटे, ठीके ठाक, लेकिन रेटवा बतावा तब ना, केतने केतने में दियती है। पहिले बहिनी तू पसंद करा, जवन लिए खोए वही लागे रेट भाव हम लगाई देबे, ज्यादा महंगा ना देबे तू। अरे हाँ, तब तो कुछ बताबू केतने केतने खुए। तुका जवन पसंद हुए वह बतावा, वही हम रेट बताई। हे हो, उहे जवन बैगना ही देखाती बे, उ कै रुपया का? कवन हे, ई वाली? हाँ, हाँ, उहे। वैसे बहिनी 1500 खरीदिन, खरीदे के पर के बजानू, 1200 में तुहे दई देबे। अरे हमरी मैया, चुप रह तू बहिनी, तू तो बड़ी महंग दियती है। अरे तो बहिनी सड़िया तो एकदम वीआईपी चूज करे है यू, एकदम ब्रांडेड साड़ी लेके आए है हम। ई ना जानी फेरी वाली हुए तो लोकल सोकल लेके आए हुई। अरे बहिनी तू तो बड़ा महंग बताए देहु, इतनी महंग सड़िया ना है ना तोहार जानी। अच्छा ठीक बा बहिनी, कुछ कम दई दिहु। लावा, 1100 दई दिया, लइ लिया सड़िया। 1100-1200 नाय, हम 600 रुपया दियबे ओके। 600 रुपया? अरे बहिनी, 1500 रुपया ओके खरीद परी बाटे, हम खुद 1500 रुपया मोका खरीदे है, तो तुहे 600 में दई दी? 600 से ज्यादा हम ओका खरीदबे न करब। ए बहिनी, इतना ना ठगा, जानी हमारे चार ठो लड़िका बच्चा यहाँ है, हमहू बहुत मजबूर है बहिनी। ये मेर दुई पैसा ना हम कमा के लेके जाबे तो कैसे हमारे घर का खर्चा खुराकी चले? तो कहो बहिनी, तोहरे मनसेधू अनसेधू नाई बा का? अरे बहिनी, मनसेधू बा, दहिजरा पूत, ओका भगवती माई लूट के लेके जाए, उ पैसवे नाई कमाते। जौन बहिनी हम बेच बाच के लेके जाबो करे दुई चार पैसा, तवन हमसे छुअरी लियत है, मारपीट के छुअर ले जाए दारू पी लियत है बहिनी। ओ ही रे हमारी माई। हाँ बहिनी, बहुत गरीब है बहिनी, हमरे खाए के नाई आटत। त बहिनी तोहार मनसेधू कैसे बाटे? मेहरारू पठाई दिया थे कमाए का, अपना दारू पी के परा रहत। अरे बहिनी, ओकरे उछिन्नी गड़े कौनो फिकिरी नाई रहत है। लड़का चाहे खाए चाहे ना खाए, मेहरारू चाहे खाए पिए चाहे वैसे रहे, ओका बस दारू चाही, दारू पी के परा रहे, चाहे नाली में चाहे सड़की पे, ओसे मतलब नाई ना। ओ ही रे मोरी मैया, तब तो बड़ी मुसीबत बा बहिनी तोहरे ऊपर। हाँ बहिनी, मुसीबत है ये बाटे, तबे तो कहत है बहिनी ज्यादा रेटवा ना घटावा, नहीं किंचो नफा मुनाफा ना हमका मिले, जतने खरीदे है वतने को ना हमार नफा हुए, तो कवन फायदा पाउब, कब अपने लड़कन बच्चन को लेके जाब खवाउब। त कहो बहिनी, तू इतना नीक के हयो, तब तोहार मनसेधुआ तुहै नाय मानत। अरे बहिनी, जे नशा के जेकर लत लाग जात है ना, ओका अच्छाई अच्छाई नाय देखात मनई के। वह हैया काटू दिन रात दरुइये माता रहत है बहिनी, त हमार अच्छाई का देखाए वनका। हाँ बहिनी, सही है कहती है, लेकिन यस करे के नाय चाही। बतावा, इतनी नीक के तू हयू, तब दहिजरा पुतऊ दारू पीछे मस्त रहत। का करी हो बहिनी, हमार करमवा ही खराब बाटे। अच्छा, लइ लिया बहिनी, जवन लियत हुआ, चली अउरो कहूँ बेची। हाँ, हाँ, रह जा बहिनी, खरीदब तो हइये सड़िया। ई कहत हई ना, तुहू का जानी का दरुहा गंजड़ी के पीछे पगलानी है। हम तो कहत हई बहिनी, इतनी नीक के हयू, साड़ी वाड़ी बेचत हू, कहूँ कौनो लड़का वड़का सेट कइ के कहूँ कौनो साथे चली जा। तुहूँ आपन जिंदगी जी लिया बहिनी। हाँ, ना यही दरुहा के साथे सारी जिंदगी तोहार खराब होइ जाए, दारू शराब पियत बाटे, कहियो मर मुराइ जाए, तुहूँ होइ जाबू वैसे। अच्छा हे बहिनी, अभी कुल छोड़ा, अब खरीदे क होए सड़िया खरीदा, हम चली। अरे हाँ, हाँ, खरीदत हई बहिनी, खरीदत हई। लावा निकारा उहे बैगनही धोतिया, अब ओकरे खलवा जवन बाटे उहे तनी निकारा त। ओहो बहिनी, एक साड़ी निकाल लिहू का? आही रे हमरी मइया, जा बहिनी, का झूठा इल्जाम लगावत हउ, है ना, लिया हमार हाथ देख ली। लिया देखी, देखा बहिनी, खड़ी होइ गए, नाहीं कहबू ब्लाउजवा में धइले हैं, सायवा में धइले हैं, कहूँ धरे वरे नाहीं तोहार सड़िया जानी। लेकिन बहिनी, एक साड़ी और रही यही गुलाबी गुलाबी, उ गायब बाट। अब का जानी बहिनी, कहाँ बा, कहाँ नाहीं, हम तोहार धोती वोती नाहीं ले है, जानी कि नाहीं। हे लावा, जौन हम पसंद किए रहन, दियत हुआ दिया। लिया बहिनी, लइ जा, आ तंची जल्दी पैसा लइके आवा। अरे हाँ, हाँ, लै आवत हई। तू तो जैसे लागत बा कहूँ भाग जात है। एक साड़ी नाहीं देखा दी बे गुलाब की। कहाँ गई सड़िया? है ना, लिया बहिनी, पैसा पकड़ा। अरे बहिनी, 1100 का साड़ी रही, तू 500 दियती है। है ना, पकड़ा, जवन दियत है तो ना, अब यह धइली अब जानियो। अब सड़िया ना लौटा। अरे बहिनी, गजब जबरदस्ती बा। ना पैसा बा तो रहइ दिया, हम जात हई अंते कहूँ बेच लिया बा। हम दियबा न करब सड़िया। चुपाई मार के लियत हुआ लइ लिया 500, नाहीं तब यह ना दियब जानियो। अच्छा ठीक बा, लावा बहिनी, लावा, सबेरे से गोहनी नाहीं भई बाटे, लावा कम से कम गोहनी तो कराई। हाँ, हाँ, ले लिया अपन पैसा वैसा, अब जा जल्दी हियाँ से। हाँ, हाँ, जात हई बहिनी, तनी हमार गठरिया मुड़वा तो उठाई देबू। चला बहिनी, एक ठो खरीदेन, एक ठो रे साथे एक ठो फ्री लइ लियन। डबल फायदा होइगा हमार, डबल फायदा। बड़ी बकलेंठ मेहरारू बा बहिनी, जैसे अगर दिमागवा ही नाहीं ना, यैसे बेचिहैं बहिनी साड़ी, तब तो ये जतना में खरीदे होइहैं, वतना ना नफा कमाए पइहैं। खैर छोड़ा हटावा बहिनी, जब एनही के ना अकिल बा त काहे ना हम फायदा उठाई। अब एक ठो धइ लेब करवा चौथ की ताई सियाई लेब, आ एक ठो जवन बा नवरातन की ताई। हाँ, होइगा जुगाड़। एक गाँव और यही वरिया देखात बा बहिनी, लावा चली हमा बेच ली। ई बड़ुआर गाँव बा, हमरी जान कुछ ना कुछ तो बिकाइन जाए। सड़िया लैला हो सखी कलकतिया, यहमा बा हरी हरी मोतिया नाय। सड़िया लैला हो सखी बनारसी, यहमा किली बरसी नाय। लैला हो बहिनी, दीदी, चाची लोग, ए भौजी लोग, लैला हो साड़ी। अरे वाह, बड़ी टपाका मेहरारू साड़ी बेचे बहिरियान बा। तनी बलाई तब, खरीदे त बाय न, लावा तिनची मजा ही ली। अरे ए साड़ी वाली भौजी, तनी हियाँ आवा त। अरे भैया, तोहरी ताई नाई ले हई कुछ, लेडीज वाला सामान ले हई। तोहरे मेहरारू साड़ी वाड़ी लिए खुद बतावा, तू का करे बलावत? अरे, तू नाई लइके सड़िया, हमहू सड़िया खरीदब। तब बलावा भैया अपने मेहरारू का, लइ लिया जवन सड़िया लिए। अरे भौजी, मेहरारू हमार बाय ना, गई बा नैहरे, हमही खरीदब सड़िया बकरी। अच्छा, अच्छा, ई बात बा। लिया देखा भैया, एक से एक सब बढ़िया डिजाइनर और नए नए फैशन वाली साड़ी लेके आए हैं, जवन पसंद हुए तवन खरीद लिया। वैसे भौजी एक बात कही, सड़िया जवन तोहार बा नीक तवन है ये बाटे, लेकिन सड़िया से ज्यादा अच्छी तो तुहिन है। देखा भैया, साड़ी खरीदे के ताई बलाई है तो साड़ी खरीदा, अब फालतू बकवास ना करा हमसे, जाने। अरे भौजी, फालतू बकवास ना करत है, फुरै तू बहुत सुंदर है। अच्छा भैया, सड़िया लिए क बा तुमका कि ना लिए क बाटे? लिए क हुए लिया, नहीं फालतू का बोधन ना करा हमसे, जाने। ए, देखा तू काहे चिढ़त है भौजी, सड़िया तो हम लियबे करबे। वैसे भौजी एक बात ही बतावा, यतनी निक्के हयू तू, तो का करे ई सब साड़ी फाड़ी बेचती हयू? तोहार मनसेधू कमात नाय ससुर? अरे भैया का कही, हमार मनसेधू बड़ा नालायक बाटे, दारू पी के पड़ा रहत है यहर वहर। तो का करी, बाल बच्चन का पढ़ावे लिखावे के ताई, जियावे खावे के ताई, हमइन का कमाए के परत है। अरे भौजी, हम एकदम खालिए हई, हमार बियहवा नाय भवा अबहीं। कहतू तो भौजी, चल तू बियहवा कर लिया तू हमसे, और जान लिया पूरी जिंदगी तुहका एकदम ऐश से रखी। अच्छा हे दहिजरू के नाती, सड़िया लिए क होए लिया, और नाहीं ढेर ज्यादा बकवास हमसे जिन किहा, जाने कि नाहीं? अरे भौजी, काहे के भड़की गयू? अब देखा, इतना निक्के तू हयू, और मनसेधू तोहार इतना नालायक बा, जब तुहे कमाए खवाए ना पावत बा ससुर, गली गली तुहे साड़ी बेचे के परत बा, ऐसे अच्छा बा तू हमसे बियाह कइ लिया, तुहे बैठाए के खवाउब, रानी बनाए के रखब। भग दहिजरा के पूते, ते साड़ी वाड़ी ना खरीदबी, झूठे ते हमका बलाई। उछिन्नी गड़ऊ झूठे टाइम पास करे ते बलाई। हम जानत होई तो आई ना होई। आही रे मोरी मैया, चली गए। अरे भैया, झूठे पहिले हम करे लागेन, पहिले खरीद ले होई सड़िया, तब अपने मनक बतिया कही होई तो ज्यादा ठीक रहे। दहिजरू पुताऊ नहीं के उछिन्नी गाड़ू। महा बदमाश लड़िका रहा। कहत है हमसे बियाह कइ लिया। भगवती के लूटू ही ना जानता है हम कि कितना बड़े खानदान का पतोह हुआ। हमार मनसेधू खुदे इतना बड़े हट्टा कट्टा, इनके चार केतना सुंदर बा, एतना बढ़िया वीआईपी हमार घर दुआर बा। उ तो खाली हम अपने बुढ़िया के जरन के मारे बहरियान है साड़ी फाड़ी बेचे, नाहीं कौन जरूरत रही हमका साड़ी बेचे। अच्छा बा बहिनी भाग गया, नाहीं उछिन्नी गाड़ा ऐसे पकाए रहत हम। का बताई बहिनी, 3-4 दिन से ऐसे टहरत हई, कहूँ एक साड़ी बिकात बा, कहियो कौनो दिन दुई साड़ी बिकात बा, कहियो एक्को ना बिकात बाटे। और जौन बिकात बा तौन खाए पी के बराबर होइ जात बा, एक्को पैसा वही नाहीं बचत। आधी ज्यादा साड़ी बहिनी खतम होइ गए, अबहीं आधा पैसा नाहीं बटुरा। ओ वह एक घर और देखात बा बहिनी, चली ओहू देखी बेच ली। साड़ी लैला हो बहिनी, दीदी लोग, साड़ी बढ़िया बढ़िया नए नए डिजाइन का फैंसी साड़ी, बरासो की साड़ी, बनारसी साड़ी, डिजाइनर साड़ी, झमकौआ साड़ी लैला बहिनी, ऑर्गेंजा साड़ी। अरे, यही मेहररुआ तो बड़ी नीक नीक साड़ी लाए बाटे। हे बहिनी, आवा, आवा, ले आवा साड़िया, ले आवा। ले लिया हो दीदी, बहुत मस्त मस्त साड़ी लाए है। पहिर लेबू तो एकदम हीरोइन लगबू। अरे तो हाँ बहिनी, उतारबू आपन डलरिया मलरिया कि ऊपर से खरीद ली? लिया दीदी, देखा, जौन तुहे पसंद हुए तवन बतावा, हम ओकर रेट लगाई। अरे हे बहिनी, यह ऊपरा वाली साड़िया जौन ललकी देखात बा, वही का रेट बतौती, कै रुपया के हुए? वैसे तो दीदी हुए 1500 के, लेकिन तुहका हम 800 में दे दियब। का कहू बहिनी, 800? ये ऐसन साड़िया बहिनी हमरे बगलिया वाली खरीदे हैं, कहत है 400 के हुए, 400 के। अरे नाही दीदी, ओकर कपड़ा, ओकर डिजाइन सब अलग हुए, एकर क्वालिटी अलग बा। अरे बहिनी, डिजाइन, रंग, कलर, लेस सब इहे हुए, जानिउ का हमर अखिया आन्हर भई रही? अरे दीदी, मानत हई तुहे ऐसे देखे में लागत हुए, लेकिन ओकर क्वालिटी अलग हुए, क्वालिटी, कपड़ा क्वालिटी देखा करा दीदी, रंग और डिजाइन न देखा। हाँ हो, तोहार बड़ा क्वालिटी वीआईपी बा, फाटे इहो का सड़िया और फाटे उहो सड़िया, का तोहार सोने के थोड़ा होई कि बा फटबै न करे। अरे तो दीदी, का एक सड़िया पूरी लाइफ टाइम पहिरबू? 4-6 महीना पहिर के वैसे बहाई देबू। चुप रहा तू बहिनी, एक साड़ी खरीद ली थी तो 1.5-2 साल हम पहिरी थी दबाई के, जबले फाटी ना जात पिछुआड़ा पे। हाँ? कुल मिला के बहिनी 300 रुपया दिए बे ओके। 300 में दिए थुआ तो दे दिया ललकी सड़िया, हम ले ली। अरे नाही दीदी, एतना थोड़ा भाव ताव करा जात है, कुछ हिसाब से लगावा। अच्छा चला, 700 दे दिया, ले लिया सड़िया। हाँ, न तोहार वाली न हमार वाली, हमारो घाटा न करावा दीदी, काहे से हम बहुत मुसीबत में है, बहुत मुसीबत से ई साड़ी वाड़ी बेचत है जानियो। देखा बहिनी, जिंदगी में सबके ऊपर मुसीबत रहत जानियो, कहूँ तोहरे ऊपर मुसीबत बा, कहूँ हमारे ऊपर मुसीबत बा। हमारे घरे नोट छापे वाली मशीन ना है ना बहिनी कि तुहे छाप के दे दिया बा। हमारे सब किसान मनई होई बहिनी, मेहनत मजूरी करे वाले, एक एक पैसा बहुत मेहनत से आवत है। हाँ बहिनी, वही जानत हई, वैसे हमहू बहिनी घामे घामे डलरी लइके दौड़त हई, बड़ी मेहनत करत हई जानियो। अच्छा रुकी रहा, अपने दोनों देवरवन का बलाई, देखी उन्हन का पसंद बा सड़िया कि नाय। अरे हे देवर जी, तनी हियाँ आवता। का बा भौजी? अरे हे भैया, देखा त सड़िया नीक बाटे ललकी ऊपरा वाली, ये खरीदवइया। हाँ हाँ भौजी, नीक तो लागत बा। हाँ नीक तो हइये बा देवर जी, लेकिन रेटवा बहुत लगाए देहे हैं। हाँ, केतने में दियत है? कहाँ भैया ज्यादा बा, 700 में तो दियत है। देखा तो भैया, यह सड़िया अबहीं फलनिया 400 में खरीद के लाई है, कहत है 300 में दे दिया तो देती नहीं। अरे जब कहत है 300 में दे दिया तो दे दिया, का झिकझिक करे है? नाहीं भैया, हमार नाहीं पटरी बैठत बा ना, हमार परते न हुए, सब नुकसाने होइ जाए। 300 में दिया तो। दियत है कि नाहीं? सोझा दे दिया, और ना अब डलरिया उलरिया उठा के धइ लिया जानी। गजब मनई है भैया, जबरदस्ती करबा का? और का हुआ जानत हूँ, हमारे गाँव में एक दादागिरी झरबू। उठा ले भैया, उठा ले, का सोचत है? ओही रे हमारी मैया, ई दशा देखा, तू सब जने हमार पूरी सड़िया उठाए ले जाता है। और का, जब सही भाव ताव मना दियबू तो कुल उठाए ले जाबे। अरे चल भैया, चल घर में चल, का लखत है? अरे हे, हे भैया, हे हमार सड़िया ना ले जा, ना ले जा भैया हमार सड़िया। हाय रे मोरी मैया, हमार सारी जमा पूंजी कुल उठाए ले। का हो बहिनी, यह करे के ताई बलाई हूँ हमका? यह करे के ताई? बतावा, तोहार दोनों देवर हमार कुल साड़ी छुआरी लई गए, ऐसे करे के चाही तू का? अरे तो हम का करी, जब तू भाव ताव लगौती नाहीं रही सही, तो गुस्सा के मारे उठाए लई गए। बहिनी, लड़िका हुआ, उनके सबका का कही हम? या देखा, इनहू मटका भागी गई। जा बहिनी, 50,000 के सामान खरीदन, सब पानी में चला गा। एक महीना से दौड़त हई बहिनी, साड़ी लइ लइ, यही गली से वही गली, वही गली से वही गली, यही घामे सीती में बहिनी, जैसे लागत हमरे बुखार पकड़ लिए। तब अब कमाई बहिनी, जवन पावत रहन तवन समोसा, जलेबी, चाट, चाउमीन, यह कुल खाए खाए पेट भरत रहन। एक पैसा बचबे नाहीं किहिस बहिनी, 50,000 का गहना चला गा, और ऊपर से बहिनी देखत हऊ कुछ बचबो नाहीं किहिस। तबे तो हमार बुढ़िया बहिनी पैसा वही नाहीं दियत रही हमका। अब बहिनी पैसा क कीमत हमरे समझे में आई, तो बहिनी हमरे लगे कुछ हइयो नाहीं ना कि बेच बाच के पेट भर लेबे। अब चलत हई बहिनी घरे, चली बहिनी बुढ़िया के हाथे गोड़े गिरी, की जान बुढ़िया माफ है कई दिए। का बताई बहिनी, एक ठो पतोह रही ही, बनावती रही, बैठे बैठे खाती रहन। अब बहिनी उहो छोड़ छाड़ के चली गई। अब हम बनाई त दुई कवर खाए के पाई, आ जहिया ना बनाई बहिनी त तहिया वैसे उपासे रही। अब बहिनी हमार अब बुढ़ाई देह होई गए, बुढ़ौती में बहिनी अब हमारो दिमाग ओमाग काम नाई करत, ना बहिनी दिमाग काम करे, ना देहे काम करे। अब बताओ बहिनी, चार ठो भैंस हैं हमरे, उनका कोयर पाती खवावे का, घर दुआर साफ करे का, दुई रोटी बनावे का, रहती रही पतोहिया हमार कुल दौड़ दौड़ कई लेती रही। जब से चली गई बहिनी, तब से हम गोरू बछरू खवाई बहिनी कि चली रींधी पोई, का करी का नाई। 40,000 मांगती रही बहिनी, दई देहे होइत तब भले रहा। पैसा नाई दिहन बहिनी, झझक के मारा चली गए। आ चिरौरी त करत रहन बहिनी कि लौटि आवा दुलहिन, लौटि आवा दुलहिन, लई लिया पैसवा, लेकिन लेबई नाई किहिस, चली गए। होत बहिनी त कम से कम कुछ न करत, दुई रोटिया बने खवावत त, है नहीं त। अरे अम्मा, हमका माफ कई दिया हो। अरे पतोहिया, तैं आई गए? हाँ अम्मा, हम आई गएन। त का रे छोटकी, काहे तैं अपने नैहरवा चली गई है? अरे अम्मा, हम नैहरे वैहरे नाई गई रहन। हाँ, तब कहाँ रहे दुलहिनिया? अरे अम्मा, जब तू पैसवा नाई दी वही दिना ना, तब मारे झार के हम चली गएन, एक ठो क्वार्टर खरीदेन भाड़ा पे। और जितना गहनवा हमार रहा कुल बेच के साड़ी खरीदेन, और वह साड़िया गाँव गाँव बेचती रहन। अहि रे मोरी मई। लेकिन अम्मा, जब बहिरे दुनिया में निकरन तब हमरे समझ में आवा कि पैसा कमाब केतना मुश्किल हुआ था। काहे, काव भा रे दुलहिनिया? अरे अम्मा, एक जगह जनी खिया गए, हमार भतार काटा हमार एक ठो साड़िया चोराई लिहिन। और ओकरे बाद जौन अम्मा 1500 का साड़ी 500 में लई ली। अहि रे मोरी मई। अब ओकरे बाद जानत हऊ अम्मा, एक ठो लवंडा उछिन्नी गाड़ा कहिस कि भौजी आवा, ले आवा साड़िया, हम साड़ी खरीदब। तब के गयन अम्मा, त कहत बा, तू बड़ी सुंदर हऊ, बड़ी नीक हऊ, अपने मनसेधू क छोड़ दिया, हमसे बियाह कइ लिया। हम कहन, हे उछिन्नी गाड़ू, खरीदे क होए साड़िया खरीदा, फालतू बकवास हमसे ना करा। कौनो खान अम्मा वैसे पीछा छोड़ायन, तब भागत गयन अम्मा दूसरे गाँव में। वह गाँव में अम्मा एक जनी मोट के रहिन भैंसिया से, उनका साड़ी पसंद आई, कहिन हमका इहे दइ दिया। तब अम्मा 1500 वाली साड़ी हमका 300 रुपया दियती रही। हम कहन बहिनी, नाहीं दियती है 1500 तो कम से कम 800 रुपया दइ दिया। कहिन नाही ना दिया, हम कहन अच्छा 700 दइ दिया। 700 लगाइ दिहन अम्मा, तब्बो नाहीं दियती रही। वही 300 पे अटकी रही, अटकी रही। तब के अम्मा बलाइस अपने दूनो देवरवन का मटकी। ओकर देवरवे आए और पूरी सड़िया सहित हमार टोकरिया उठाई लई गए। का बताई अम्मा, हम जितना जमा पूंजी लगाए रहे, सब हमार नष्ट होइगा। कहत रहे दुलहिन के अब्बे 4 मिनट में हम 40,000 कमाई लेबे, और तू तो एक महीना में 4000 रुपया नाहीं कमाई के लेके आए। अरे अम्मा, माफ करा हमका, अब हमरे समझ में आइगा कि पैसा कितनी कीमती हुआ थे। अब अम्मा हम 1 रुपया नाजायज ना खर्चा करब, एक एक चवन्नी बचाए के रखब। चला ठीक बा दुलहिन, कम से कम तोहरे समझ में तो आइगा, जब्बे जागा तब्बे सब। हाँ अम्मा, सही कहियो। हे अम्मा, हमरे बहुत जोर भूख लागी बाटे, कुछ बनाए बनाए है? अरे हाँ रे पतोहिया, बड़े संजोग से आए है। आज हम सेवई बनाए है, पूड़ी बनाए है और मटर पनीर के सब्जी बनाए है। अरे हे अम्मा, चल तू हमका दे तू, हम खाइत, यह जान लिया सबेरे से एक्को अन्न पेटे में गवा नाई। हाँ?